बसंतिया, ओ बसंतिया, कहाँ बाटी हमार नानी? टंगरी फैलाए अबहिन तक सोई बाटिउ। हाँ? हाँ, मालूम बा टंगरी फैला के अबहिन पसरी हउ तू, नैहरन छूट पाए हउ ना, ये गंगाराम के बिटिया। अब ना याद आवत बा यदा गियदा कि हमार गेदहरवा कहाँ है, कहाँ ना है। अबहिन तक सुती हउ। ये भैया लोग, बहिनी लोग, यही नाते एक जियरा ना कहत है ससुररिया जाए का, नैहरवा में ही पड़ी रहत है। यहाँ आराम से अपन 10 बजवा तक सोवत है। भैया बहिनी लोगन जौन उनका बिटिया बा रूपमतिया, रूपमतिया, मारे हिन अपने बिटिया के बिगड़ाए के धरे हैं, ना जानतन कि जौन हमरे घर में चलत है उहे रूल चली, उहे रूल चली, जौन करत है सब उहे करे के पड़ी। जब उनका बिटिया रही तब रही, अब हमरे घर के पतोह है पतोह, जैसे हम कहब जैसे जैसे वैसे वैसे उन्हें करे के पड़ी। जब हम कहब उठा तब उन्हें उठे के पड़ी, जब हम कहब सूता तब उन्हें सूते के पड़ी। हाँ? ये बसंतिया, बसंतिया, उठ जा, अब उठ जा, ए भतर काटवा, अब उठ जा। नहीं त अब्बे जौन हमार दिमागवा ज्यादा खराब करबू, उठाए बुचैलवा, लेह चैलवा, देह चैलवा, अब्बे दियबै तुम। ऐसे ना मानी बसंतिया। ओ बसंतिया! अरे दादा रे दादा, मारे ढारिस भैंसिया, मारे ढारिस। लतवा कैसे लग गए दादा, जाई भाग, जाई भाग, नहीं तो हमारी इज्जत बनाए ढारी। अरे हे, कम से कम हमें उठाए तो दे, उठाए तो दे रे, आइत है चोट्टिनिया में, आइत है, अब बताइत है तुहें। देखत है भैया लोग, बहिनी लोग, ई जौन है कौनी मेर के पतोह हुए कि ठेली दिहिस, मारी दिहिस, और जौन है चाहे जौन कपड़ा लत्ता पहनत हम बोलित नाय रहो, ओके बावजूद जौन है हमें छोड़ के चली गए। अब बताइत है इन्हें भतर काटो का। ए भैया लोगन, बहिनी लोगन, आप सब वीडियो का लाइक कर दें, सब्सक्राइब जरूर से जरूर कर दें, और अगर अच्छा लगे तो जौन है कमेंट बॉक्स में अपने प्यारे प्यारे हाथ से कमेंट जरूर कर दें। का भे समधिन, दरदिया कम भई कि नाही? हाँ, हाँ, तुहें पूछब जरूरी रहा, जरूरी। तोहर बिटिया दिए बा जखमवा ना, आ तू पूछ के मिर्चा रगड़ा। हाँ। का भे चच्ची, का होई गए? अरे बिटिया, यही तोहरे बहिनिया से, तोहार जौन बहिनिया बाय, वो जौन है ना, कम ना बाय। कहे कि तो जान बूझ के ना मारिस है, लेकिन एक लात इतना जोर से मारिस है ना कि हम भहराई गए, भहराई गए। कुल कसरवा निकाल लेबे हम इनके। अरे हमारे चच्ची, ज्यादा जोर से लग गए बाटे। ई चचा चचा किहे रहिबू, भतर काटो, ना कि जाए कुछ खाए वाला लइके आई। रिश्तेदार होई, रिश्तेदार खाली कहे कहे, देखो इसे भूखे प्यासे राखे रहिबू। जइया चंपवा जा, जलेबी छनवाए लाए, पकौड़ी, समोसा, चाट, चाउमीन, हम इहे कुल खाई थे चटोरी चीज, और हमें ना कुछ निक लागत। जा, जा, जल्दी लइके आ, नहीं जनते ना तैं, जतने तेज हमरे भूख लागत है, उतने तेज हमार दिमाग खसकत है। जा, जा, जल्दी लइके आ, उहे जब सुबहिया दतुइन किए रहे, तब जौने एक दो कुल्हड़ चाय पिए रहे, तब से वैसे भूखिए बाटी। जल्दी से लइके आ, ना तो हमार दिमाग खसके, चार गारी तुहुक देब, तोहरे माइयो के देब, हाँ नहीं तो। अरे समधन समधन किहे हउ कि आए के हमार कुछ दबाइबो करबू, जैसे लागे तोहरे हाथ में जंघरन रहि के बाकी लाग दबाए उबाए कुछ। अरे समधन, हमरे हाथ में जांगर कैसे रह जाई, जानतू ना तो हमरे छे छे ठो लड़के हैं, छे छे ठो, और कुल जौन है जवान होई गए हैं, बड़ा बड़ा होई गए हैं, कुल के शादी बियाह कर दिए हैं, तो हमरे हाथ में जांगर कैसे रह जाई? हाँ, हाँ, ऐसे तो हमें फुसलाए बहलाए रहबा कि जौन है जाए करे चंपवा, जाते काहे ना, हमरे पेट में चूहा कूदत बा, चूहा। जल्दी से लेके आ समोसा वमोसा। हाँ, हाँ, चाची, जात है, जात है। जात है, जात है, तोरे खातिर समोसा, पकौड़ी, चाट कुल लेके आई थे, खाई तू यहीं बैठ के। आ न हुई तो जलेबिया, पकौड़िया, उ पनिया पुरिया ले आए। ये समधन, जब घर में जौन खाना बने उहे खाए के चाही, बाहर के इतना बाजार के सामान ना खावा करा, नुकसान करत है, जुलाब धइले, जुलाब तोहरे। जब दाल भात और तरकारी कुल बनत बा तो उहे खावा करा, सादा सादा घर के खाना। अच्छा, ज्यादा बोला ना, बोला ना, अब पहले हमार पिठिया दबावा, बहुत पिरात बा, अरे दादा। ऐसन मेर मारिस, हमार कमरिया एकदम टूट के चूर चूर होई गए। बसंतिया, करे बसंतिया भेटा जाता तब्बे तोका हम दौड़ दौड़ मारित। का समधन, ढेर पिरात बाटे, लागत है हमें कि तोहरे रीढ़ के हड्डिया जौन बा, वो गए बाटे टूट, लागत बा कौनो उपाय लगावे के पड़ी। नाही, टूट ना गए बा, टूट ना गए बा, चूर होई गए बा उ चूर। अरे उ तोहर बिटिया हुए कि बम के गोला मारिस ऐसन निदिया हमें कि हमार कमरिया टूटी गए। ई का होई गए काकी तुहैं? अरे हे बहिनी, नीला गुलाबी, अरे हे बहिनी, लाल गुलाबी ब्लू वाली, तोहरे तोहार ननद, ननद ना होए, ननद ना होए, उ आग के गोला होए, आग के गोला बम के। अइसन मारिस नींद में हम्मे कि हमार कमरिया टूट गए। हाँ? अरे ललकी दखिनहिया, सही में बुढ़िया क हड्डिया टूट गवा, सही में। अरे जिज्जी, बुढ़िया नाटक किहे बा, नाटक। बस एकरे हाँ में हाँ मिलाए जा। अब्बे देखा केतना बढ़ाए चढ़ाए के बतिया कहाँ तक लइके जाई, पहुँचाई। हाँ जिज्जी, हाँ, हम बसंती बहिनी से पूछे रहेन, हम कहे, "का हो, तू अपने बूढ़ा के लतवा से मार दिहू?" कहिन, "जा भौजी, हमार लतवा छुइउ ना गए।" उ बुढ़िया नाटक किहे बा, नाटक। ये जिज्जी, इन्हें सबक सिखवही के पड़ी। जा रे दादा, का बे बूढ़ा, दवाइया ववाइया ना लइके आयु का, ऐसे लेटी हयू? अरे बहिनी, भूख लाग बाटे, भूख। कौनो खाए के ना पूछत हईन तो दवाई दरबन का पूछिहैं। आहे रे राम, देखत है बाबू भैया बहिनी लोगन, हमार बुढ़िया कैसे नाटक फैलाए बा, हमार पैरवो ना छुई गए, पैरवो। ऐसे कहत बा कि हड्डिया टूट गए, चूर होई गए। अगर चूर होई गए होते त ई रह पउत बुढ़िया इहाँ, और के भूख लाग होता दर्द पीरा के आगे। ए चाची, ले समोसा खा ला, लइके आए बाटिन तोहरे खातिर। अरे लाओ, लाओ रे चंपा, लाओ, जल्दी लाओ, खाई, बहुत तेज से भूख लाग बाटे। माई नहीं के चंपऊ, तुमसे कहे रहे कि पकौड़िया ले आओ, चटवा ले आओ, जलेबिया ले आओ, और फुलकिया ले आओ, खाली तू समोसा लइके आए हो, चाट समोसा। अच्छा ठीक बा, तब तक हम ये का खात है, जा तू और कुल चीज लइके आ जौन होई तो। अरे, अरे बूढ़ा, ई का करत हऊ? जब तोहार रीढ़ के हड्डी टूट गई बा ना, तो तला भुना खा ना, नहीं तो तोहार हड्डी जुड़ी ना है। अरे मोटकी पतोहिया, त ई काव कहत है, मजाक करत है ना? भूख लाग बाटे, तही बताओ काव खाई। अरे चाची, तू जानती हो ना, जब तक तोहार हड्डी ठिकाए ना जाई, तब तक तुम्हें भात खाली उसिन उसिन का खाए के परी, उबाल के नमक नाई के। हाँ? ये जिज्जी, हम तो कही थे कि जौन है चाची का ई ना है, ई ना है, हम ई कुल काम ना करी परहेजी वरहेजी, हम तो कही थे सुई लगवावे पड़ी, इंजेक्शन हो बड़का वाला। तबे जाए के इनका जब सुइया इंजेक्शनवा खूब लागी ना, तबे जाए के इनका कमर एकदम सोझ होई। हाँ, हाँ, और का, जब जौन है हमरे सबन के ननद इनका मारे हैं, इनका कमर टूट गए बाय, तो जौन है चाची का हमरे ही सबन का ठीक करे के पड़ी, नाही तो ये होई कि तीन तीन ठो भौजाई रही ना, तनको भर खियाल ना किही न जाने जिज्जी, हमरे ही सबका करे के पड़ी। मजा आए गए, अब तुमका मजा आई बूढ़ा, जौन तू बहुत नौटंकी फैलाए रही हो ना, अपने गोड़वा में अपने कुल्हाड़िया मारे हैं ना, अब हमरे भौजाइये तुम्हें इतने आसानी से ना छोड़िहैं, हमार भौजाई हुए हमार। हाँ, हाँ, भैया लोग, बहिनी लोग, अब जौन है हमार भौजइये लगाए हैं कौनो चालाकी, अब जौन है इनका, हमरे बूढ़ा के चालाकी हमरे बूढ़ा के पछवाड़े में जाई। हाँ? नाही रे मोटकी पतोहिया, हमारे ऐसे कुल से ना ठीक होए, ऐसे तेल वाल मालिश किहे और ऐसे चटका पटका खाए, चटपटा चीज, कुल ठीक होइ जाए धीरे धीरे। नाही, नाही चाची, ऐसा ना, ऐसे ना ठिकाई। अरे जा रे, ए ललकी दखिनहिया, जा जौन है कौनो डॉक्टर वॉक्टर से बतियाए ले, डॉक्टर का लियाए लावा, ओसे कहि दे बड़की वाली सुइया लगइहे, ताकि जौन है चार पाँच सुई में ठिकाई जाए। हाँ, हाँ, जिज्जी, काहे ना, जात है, हमरे सबन जात है। ठीक बाटे बूढ़ा, ठीक बाटे, तू बहुत चालाक बनत रहू ना, लोमड़ी के पीछा छोड़ के शेर के पीछे पड़ी हऊ ना। अब या तो तोहार हड्डी ठीक होई या तो एकदम चूर होई जाए।